इहे ललकी बोलिस, ना दखिनहिए बोली। अरे पतोहिया, का बताई, हमार तबीयत ही बहुत खराब बाटे आज। गए रहे डॉक्टरवा किहाँ, दवाई लेके आए हैं। अब डॉक्टरवा कहिस हल्का फुल्का खाना खाइउ, तो कुछ हल्का फुल्का खाना बनाई देतू पतोहिया, वही खाई लेई, दवाई खाई। तो सासू अम्मा, मूंगी के खिचड़ी बनाई देई कि उर्द के खिचड़ी बनाई देई, पातर के बनाई देई? इहे हल्का खाना है आटे, ठंड है आटे, इहे खाए के चाही। ज्यादा परेशान रहे, गर्मी गर्मी लागी रहे तब। अरे ना दुलहिनिया, ना मूंगी खिचड़िया बनावा, अरे उर्द खिचड़िया बनावा। अरे दुलहिन, कटहरे का सब्जी बनाई देतिउ, और पूड़ी छानी देतिउ, और का कहत ही, थोड़ी कनी मटर पनीर बनाई देतिउ, और का कहत ही भाई, थोड़ी के हमार मन कहत रहा कचौड़ी वचौड़ी बनाई देतिउ, कचौड़ी और पूड़ी और पनीर और कटहरे का सब्जी, ये कुल बनाई देतिउ हल्का खाना, ये खाई लेई, दवाई वाई पी लेई। अरे मोरे बप्पा रे बप्पा, मैया रे मैया, दैया रे दैया, हमरे बूढ़ा के कलाकारी देखा, मनई परेशान रहत है तो डॉक्टर मूंगी के खिचड़ी बतावत है खाए का। अरे जानी कौने डॉक्टरी में गई रही नहीं हमारा बूढ़ा। आए कहती है कटहरे का सब्जी बनाई दिया, पनीरी का सब्जी बनाई दिया, पूड़ी बनाई दिया, कचौड़ी बनाई दिया, यही कुल हल्का खाना आटे, यही खइहैं हमारा बूढ़ा तो दवाई खइहैं, तो दवाई आराम करे। का भा दुलहिन, कुछ कहती है? आई नाही सासू अम्मा, हम काउ कहबै, जब तू डॉक्टरी कराई के आया, तो हल्का खाना बताए है डॉक्टर, कटहरे का सब्जी खाए का, पनीरी का सब्जी खाए का, पूड़ी खाए का, कचौड़ी खाए का, तो हम काउ कहबै सासू अम्मा? बूढ़ा का हमरे देखा कलाकारी, तोहरे सब देख लिए जा। तोहरे सब जात होबा अस्पताल में सुई दवाई करावत होबा, तो तोहरे सबके डॉक्टर बतावत ही पनीर सब्जी बनावे का, खाए का, कटहरे सब्जी खाए का, पूड़ी खाए का, और कचौड़ी खाए का। आई कटहर वैसे बादी आटे, नुकसान करत है। गैस बनाई दियत है कटहर। पनीर वनीर गर्मी में गरम है, तो इहो नुकसान कई दियत है। अब पूड़ी गरम है, इहो नुकसान कई दियत है। और कचौड़ी कहत है, कचौड़ी तो तेल में तली उठे, उहो तो नुकसान करे। लावा कह दी दखिनही और ललकी बनाए डारे, आ जाई हम चली जाई सरिया के लगे, जाई गोबर और पाथी डारी, पानी पियाई दी गोबर उनका, पियासा होइहैं बेचारे, छटपटात होइहैं। ए ललका, दखिनही, अरे बहरवा निकर तू, बूढ़ा परेशानी है ये आज। का बड़की जिज्जी? अरे का बड़की जिज्जी? अरे ललका दखिनहा, आज सासू अम्मा के तबीयत गड़बड़ जात है। तो गए रही डॉक्टरी में, आए हैं वहीं से, तो डॉक्टर बताए बाटे हल्का खाना खायू। हाँ तो का भा जिज्जी, का बनाई दिया हल्का खाना पीनी सासू अम्मा की ताई? हाँ, हाँ, जिज्जी, हल्का खाना बनाई दिया सासू अम्मा के ताई। अरे, तो फिर जा, तोहरे दोनों जनी हुआँ सरिया के लगे चली जा, तीन चार खिया गोबर वाला जा पाथी दिया, और भैंसी का पानी पियाई दिया, भैंसी का, छगड़ी का, और बैला का पानी पियाई दिया, और बहरियाई दिया, बहरे बांध दिया, और चल खाना हम बनाई दिया भाई, खाना दाल भात रोटी बनाए हैं। का कहा दिया जिज्जी? हम जाई गोबर पाथे जाई, या पानी पियाई भैंसी का, और छगड़ी का, और बैले का। तुम्हें हम पानी पियावे वाली देखाती है, हाँ जिज्जी? हो देखा है ना, कई मोटा काऊ कई। हमरे सब गोबर पाथे वाली देखाती है इनका। है नहीं तो। अब ई फोन करे रहे हमरे सब के मालिक। सरकारी नौकरी करता है, कहत रहे, घामे के दिन बाटे गर्मी के, आ कहूँ बाहरे निकरत ना जायो। वही एसी वाले कमरा में रहियो दोनों जनी। आओ, इतना हम कमाते हैं तो तोहरे सब कमरा के जरूरत बाटे। बढ़िया छाए छाए आराम से रहू, ना तो बीमारी होई जाबू। हाँ तो जिज्जी, जा तू ही गोबर पाथा, तू ही पानी पिया, तू ही बूढ़न चौका बनाई के खवावा, जवन हल्का फुल्का खाना मांगती हुए। अरे ललका दखिनहा, अरे हम खाना बनाए हैं, दाल बना बा, भात बना बा, आटा साने हैं ना, बूढ़ा चिल्लात रही ना कि यही वहाँ तो निकल आए हैं, रोटियाँ नहीं बनाए हैं। तो बूढ़ा के डॉक्टर बताए बाटे कि पनीर की सब्जी खाई लिया, और कटहरे का सब्जी खाई लिया, कचौड़ी खाई लिया, और पूरी छनाई के खाई लिया हल्का खाना, और खिचड़ी उचड़ी ना खाऊ, ना नुकसान कर दे। ए जिज्जी जानियो, चाहे बूढ़ा हल्का खाना खाए, चाहे गंभीर खाना खाए, वैसे हमरे सबसे कौनो मतलब नहीं ना। यही के मारे हमरे सब तो सरकारी है, नौकरी है, देख के शादी करे हैं कि हमरे सबका घाम में काम ना करे के पड़े। तो हम जाबे वही घाम में चूल्हा जलाई के खाना बनावे, तू ही बनावा बड़की जिज्जी। पहले सासू अम्मा ताई खाना पीना बनाई दिए, जौन हल्का फुल्का खाना मांगत है ना, वही लागे जाऊ पानी पियाई, गोबर पाथी, कोयर काटी अपन। है नहीं तो। ये दखिनही, चलो अपने सब एसी वाले कमरा में वल्ला जाए, आराम करा जाए। और अब जब मोटका बनाई लेंगे तो उसके खावा वावा जाए। हाँ, हाँ, चलो जिज्जी, चलो अपने सब एसी वाले कमरा में, नहीं तो ई गर्मी वाला हवा लागी जाए तो अपने सब परेशान हो जावा जाए, दिक्कत ही बाढ़ी जाए तो। वही के मारा तो मुँह से फोन करके मिनहा करा करता है कि कहूँ कौनो काम ना करत जाए, आराम से रही, छाहे छाहे एसी में। ला, बूढ़ा के ताई बनाई दिए, ला, लानी है कटहरे के सब्जी के ताई, पनीरी के सब्जी के ताई, पूरी के ताई, कचौड़ी के ताई, का जानी बूढ़ा ललानी है, इतना का जानी उहे कुली खाई के टपक त ना जाइया है। ला, बनाई दिए। अब ये ना नहीं सुनती है, भाई सर्विसिया मनसेधू पाए हैं दोनों जनी। इनके मनसेधू मिनहा करत है, काम ना करी, छाए छाए रही, एसी वाले कमरा में रही हरदम। नहीं तो हवा लागी जाए तो परेशानी होइ जाबू, तो दिक्कत ही बाढ़ी जाए। आई दाल बनाई दिहे हन, भात बनाई दिहे हन, आई बूढ़ा के ताई मटर पनीर के सब्जी बनाई दिहे हन। आ चल भाई, छोटकी करइया में झटपट पूरी छानी लिए भाई। आ कचौड़ी फचौड़ी फिर संझा वंझा के बनाउब, नहीं तो हमें दुनिया में काम करे के बाटे। अब सरिया के लगे जाई, हुआँ तीन चार खेप गोबर ले जाई पाथी। और भैंसी का, छगड़ी का, और बैले का सबका पानी पियाई। तब जाई चरी लेके आई, तब कुएर काटी। आई भवानी की जाए फूंका पड़े। और दुई जनी देवरानी हमरे आई, ना कुछ करे ना धरे, वही एसी वाले कमरा में हरदम रहा थी। आई का करे भाई, सरकरिया मनसेधू पाई गया है दोनों जनी। अपन एसी लगवाई दे हैं। कहा थी गर्मी बहुत तेज होती बा, वही एसी वाले कमरा में रहियो, नहीं तो बाहर निकलबू तो बयारी लागी जाए, बयारी लाग जाए तो परेशानी होइ जाबू, तो दिक्कत ही बाढ़ी जाए। आई का करी हम, हमें तो घरहूँ करी, बहरहूँ करी, खेते में करी, सरिया में करी, पैर काटी, घास लाई, चरी लाई, खाना बनाई, बर्तन माजी। आई हे अपना पूरी छान ले हैं, अब बूढ़ा खाई ले हैं अपन, अब बचे बचे तो हम खाई लेबै। अब उनके दुई जनी का हम ना जावे दिए हुए। हाँ, नहीं तो दोनों जनी जौन मेर बाजती रही हमसे। आओ, एसी वाले कमरा में दोनों जनी वल्ली हैं, एसी का मजा लियती हैं, तो वही एसी का मजा लिए। हाँ, नहीं तो कमाओ ना करी है, लड़ाबाऊ करी है। बनी गवा खनवा पतोहिया, लावा खाई, बहुत तेज भूख लागी बाटे, और तबियत खराब बाटे, लावा खाए वाई लिए। हाँ सासू अम्मा बनाई लेहन, आ लिया तू खाई लिया, तू से जौन बचे हम खाई लिया भाई। अब इनके दुई जनी के तो दिए हम जाबा ना, काहे से कि कुछ करबा नाहीं करतीन, दोनों जनी बाजबाऊ करातीन हमसे। और एसी का मजा लियती हैं, एसी वाले कमरा में लेके, तो एसी का मजा लिए अपन दोनों जनी। लिया सासू अम्मा, कचौड़ी और पनीर खाई लिया पहले, इतना दिया कि और दे दिया, काहे से हमका जाए के बाटे सरियो के लगा, आ जाई दुई चार खेप गोबर ले जाई पाथी, ओकरे बाद छगड़ी का, भैंसी का, सबका पानी पियाई, बैले का, और ओकरे बाद बहरी आई, ओकरे बाद जाई घासी का। आ कचौड़िया दे आ दुल्हन, चार छठवार पूरी दे दिया, और जा अपन, जा गोबर ओबर पाथा, घास वास ले आवा, नहीं तो बहुत घाम होए लागे। अब दोनों नानी सुनबे नहीं करतीन, कुछ करबे नहीं करतीन। अब भाई उनके सब सर्विस मनसेधू पाई गया है, वही पर मारी गुमान करे हैं, एसी में हरदम वल्ली रहा थीन। अरे मोरे बप्पा रे बप्पा, मैया रे मैया, दैया रे दैया, बूढ़ा अनचौका दिया खा। है एतना एक थरिया भर के कचौड़ी और पनीर के सब्जी देहे है। अब वही कहती है कि चार छह पूड़ी और दे दिया। और चार छह पूड़ी का दे दिया, का बचबे करे, हमारी जान चार छह ठोरा है यही बाटे। कहे ने तना हम खाई लिया भाई। तब बूढ़ा अनचौका तबियत खराब बाटे, एक थरिया परसी देहे हैं, और हर का खाना डॉक्टर कहे हैं, आ कहीं पनीर के सब्जी बनावा, और कचौड़ी और पूड़ी बनावा, आ तब के कुली अपने ले लेंगे, तो हम का खाबे? हैं, नहीं तो। अच्छा सासू अम्मा, इतना खाए बे हम, तू का और दिया भाई, खा लिया तो। तो लखे सब्जी उब्जी उतार के ढाक तू अभी देगी। ठीक बा दुल्हनिया, जाते ढाक तू, अब हम खाते हैं। नम नम नम। अरे बहुत टेस्टी सब्जी बनी बा भाई पनीर के। बड़की पतोहिया के हथवा का हमारे बहुत चखाबो करत है, चाहे पनीर बनाई दिए, चाहे आलू का सब्जिया बनाई दिए, बहुत बढ़िया सुंदर बनावत है। नम नम नम। ओ, ओ, ओ। अरे दुल्हनिया, अब हम ना लियबै पुड़िया, धई दे, बाद में चाही खाई लियबै, नहीं तई खाई ले। आओ, अब हम खाब ना, यही कचौड़िया से खाई जाती है ना, अब हम ना लियबै, जाता ही पानी वानी पिया अपन। हे देखा बड़की जीजी तो बढ़िया पनीर के सब्जी और पूड़ी बनाए हैं। दखिनाही, ये दखिनाही, हमें खाई लिया जाए, खाना जीजी बनाए दे हैं। हे देखा, पनीर के सब्जी जीजी बनाई है, पूड़ी बनाई है, चला खाई लिया जाए जीजी, खाई लिया जाए तो वही लगे एसी में चल के वल्ला जाए, बढ़िया एसी का मजा लिया जाए। ए, अपन जीजी का रहे छटपटाए छटपटाए है ना, ये तो अपने सबका मनसेधू सर्विसिया हुए, सरकारी नौकरी करता है, तो अपने सबका कौन टेंशन बाटे, है नहीं तो। अबे फोन कल ही करे रहे कहीं कि एसी वाले कमरा वहाँ से निकली ना दोनों जने, नहीं तो हवा लागी जाए तो परेशानी हो जाबू, तो बहुत दिक्कत आ जाए, गर्मी के समय चलती बाटे ये शायद। हले से दखिनाही ले तई खाई ले, आ हम खाई ले। आ पूड़ी उड़ी खत्म होई के सब्जी बाटे, और भात बाय, दाली बाय, वह अपन खाई ले है मटका। जीजी है नहीं तो का करे, जब उनके मनसेधू यही खेती में गाड़ी रगड़त बाटे, कमाई कहूँ जाबे न करी है, तो जौन बनाई है वो तो खाई है। हैं? अपने सबके मनसेधू बढ़िया सर्विस नौकरी करता है, तो का करे के दाली भात खावा जाए, जब पूड़ी बनावा चला पूड़ी खाई लिया जाए। हाँ जीजी, और का, तो है यही बात है। हाँ, ढेर के दाल भात बना के धई दे है मटका, तो वह अपन खाइए दाल भात, पूड़ी जौन छाने है, चला अपने सब खाए के एसी वाले कमरा में ला जाए आराम से। नम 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 नम। अरे ललका जीजी, अरे मोटकी जीजी बहुत बढ़िया मस्त सब्जी बनाए हैं, ये जान लिया, एकदम महर महर महकती बा, और खाए में एकदम इतना टेस्टी बा, एकदम मजा आ जात बा, मजा आ जात बा। नम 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 नम। हाँ तो दखिनहिया, मोटकी जीजी बहुत बढ़िया सब्जी भाई बनाए हैं। हाँ, बढ़िया पुड़ियो केतनी बढ़िया बाटे, केतना खास खास फूटत बा कंचा चीमरी नाई में। पुड़ियो बहुत मस्त बनाए दे हैं। चला खाई लिया जाए, कुल अघाई के खाई लिया जाए। हाँ, ओकरे बाद चला वही एसी वाले कमरा में अपन वल्ला जाए अपने सब। बढ़िया सोवा जाए आराम से ठंडे ठंडे पूरी और सब्जी खाई के पनीर वाला। चलो, चलो दखिनाही, चलो एसी वाले कमरा में चलो। एसी चालू कर लिया जाए, कूलर चालू कर लिया जाए, हाँ, टीवी चालू कर लिया जाए। अब बढ़िया वल्ली के बेडे पे टीवी देखा जाए और कूलर के और एसी के मजा लिया जाए। वहीं अपन मटका कुली करे, जाए के घास छोले, जाए के गोबर पाथा, जाए के पानी पियावे, जाए के भैंस गोरू छगड़ी बकरी कुल बहरियावे अपन, है नहीं तो। हाँ जीजी, चला अपने सब अपने कमरा में चला जाए, यहीं अपन यहीं जीजी अपन खइहैं वहीं मजिहैं धोइहैं, तो अपन जइहैं घासी भूसा का। या दखिनाही। का बा जीजी? अरे हे, ई न्यूजवा बंद कर दे टीवीया मा के, आ कौनो बढ़िया सीरियल लगावा, और कूलरवा लाइके चालू कर ले, लाइके कूलर चालू कर लिया, एसी चलती नहीं जाए, और बढ़िया सीरियल लगावा, न्यूज फ्यूज हटावा, और वल्ली के देखा जाए, मनोरंजन करा जाए, ओकरे बाद सोई जावा जाए। बस कर, बस कर दखिनाही, ज्यादा तेज ना कर, काहे से कि ये जून अबहीं ठंड मौसम बाटे। बस करावे बल्लू। का करिहैं जर के जेठानी हो, जेठानी हो, मोरे मनवा के मिलल परानी हो, मोरे मनवा के मिलल परानी हो। का करिहैं जर के जेठानी हो, जेठानी हो, मोरे मनवा के मिलल परानी हो, मोरे मनवा के मिलल परानी हो। का करिहैं जर के पड़ोसी हो, पड़ोसी हो, मोरे मनवा के मिलल परानी हो, मोरे मनवा के मिलल परानी हो। अब बूढ़ा परेशान है, खाना पीना बनाए खवाए दे ना का। चलिए अब भैंसी का, छगड़ी का, बैले का सबका पानी पियाई दिए। और जाई गोबर पाथी आई, ओकरे बाद जाई हमहू खाए वाए लिए, किंची आराम कई लिए, तो आई लागे घासी वासी का बहरी आई। कतौ यही नलका के लगे आवे तो जीव जरी जात है, हाँ, नहीं तो। ये कतौ दुई जनी है देवरानी हमरे, ना कुछ काम करे ना बूता करे। बढ़िया आराम से खाई लिए थी, वही एसी वाले कमरा में टीवी चालू करके बल्ली जात थी दोनों जनी। अब बुढ़न चौ कुछ बोलबो नहीं करती, काहे से भाई, वहाँ का ना सेधू सरकारी नौकरी करत है दोनों जनी के। तो फोन कइके कहा करत है, काम बूता ना करत जाए, बहरे ना निकरियो, नहीं तो हवा लागी जाए तो परेशानी होइ जाबू, तो दिक्कत ही बढ़ी जाए। अब बुढ़न चौ से कही थी कि एक ठी नलका लगवाई लिया और मोटर बैठाई लिया। और इतना कुल्ले भैंस वैंस है, छगड़ी मारे की है, पानी पियावे का, ये हमार गति होइ जात है। एक तो चलत ना घंटा खटर खटर चलावे तो कहूँ पानी उठावत है, है नहीं तो। कौनो ना कौनो खान तो पिवइन के पारे हमरे देखे रहा, इसी नहीं होती। आ नहीं तब नहीं दोनों नानी खाना हम पनीर के सब्जी बनाई ले रहन, पूरी छान ले रहन, गरम गरम खाई थी, हम वल्ली थी अपन आराम करी थी। लेकिन का करी, बिना के छुट्टी नहीं ना। लावा झटपट पानी पियाई, जाई गोबर पाथी, जाई खाई वाई, त कंची आराम करी। अब मोटर लगाई दे होती, वही भैंसी के लगे धई दिए थी बाल्टी, पाइप मोटर चालू करके पाइप हम रोपे रही थी, अपन पी लिए थी पानी कुल। अब यहीं से ढोए ढोए ले ले जाई हम। काहे सुने के राम दे कहा थी जीजी, हमारा दोनों देवर सरकारी नौकरी करा थे, लेकिन वही मेहरी खियाई है, वही मेहरी पियाई है, वही मेहरी पहिराई है, बढ़ाई है, गहना गुरिया, किसिम किसिम के साड़ी, आ किसिम किसिम के लहंगा, सब चीज ओढ़ाई है, पहिराई है, बढ़िया बढ़िया खियाई है। और ई ना कही है कि हमारा भौजैया खेतवा काम करत है, और भैंसी गोरू देखत है, लावा एक ठी नलका लगवाई दिए, मोटर बैठवाई दिए, कम से कम पानी वानी पियावे का आराम हो जाए, है नहीं तो। ऐसे बुढ़न से भाई डब्बा के डब्बा घी दोनों जने तय भेज दिया थी। आई बाज बाज मारी हम यहाँ आओ, मजा मारे में दुई जनी, वही दोनों जने। का है ताकत यह प्यासी है, बहुत प्यासी है। रह जा, हम ले आए ना पानी, पी लिया। लिया, पी लिया पानी, ताका ना ऊपर का, चिल्ला ना, पानी पी लिया। पी ले भैंसिया, पी ले पानी। पाड़ू, पाड़ू। पी ले, पी ले, पानी पी ले, हाली, हाली, पाड़ू। मर जान पियासी ना आई जाता है, तो पियती ना आई ना। ले जाई वनहन का पियाई, छगड़ियन का पियाई। अकर बाद जाई बैला का पियाई आई। ले, ले, ले पानी, पानी, ले, ले, पानी पी ले, ले पानी। पाड़ू, पाड़ू। पिया भाई, हाली, हाली, हमरे भूख लागी बाटे, ई तोहरे समा बाजी हन। हाली, हाली पिया पानी, जाई गोबर ओबर पाथी जाई, हम खाई भाई। ये रानी कोयर खाए बाजी, यहाँ ना होना पीहे। लेके जाई छगड़िया का पियाई देई, और ओकरे बाद जाई बैला का पियाई देई। का भाई मी मी लगाए यहाँ, म्या म्या करत यहाँ, पानी पीबू? लिया पानी पी लिया। हाली हाली पिया पानी, घाम होत बा, तोहरे सबके घाम लागत बा, लेके चली छाहे बान्ही। अरे हमारी माई रे माई, हथवा पिराए लागा हमार। ये तारा दूर बाल्टी लेके आवे टांगे के, हाथ पिराए लागे, करिहा पिराए लागे। लिया दाई, पी लिया पानी। अब ऐसे बुढ़ाउआ हमरे यहाँ है नहीं तो बैला राखे यहाँ अबहीं तक का। अब ऐसे हम देखी थी सबके, ये भैंस राखे रही हैं, ये गाय राखे रही हैं, छगड़ी राखे रही हैं, मुर्गी राखे रही हैं, लेकिन बुढ़ंचू जमाना यहाँ है, बैला राखे यहाँ, ना हर जुआतई का, ना जुआठ जुआतई का। पहले के मनई रहे, हर राखे रहत रहे, जुआठ राखे रहत रहे, बैल राखे रहत रहे, हर नाद के खेते में जाके जोतत रहे। होत सबेर सब हर बैला लेके खेते में पहुँचत रहे। और अब कई मनई है, ट्रैक्टर मंगाए लीन, घर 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 जोताए लीन, आइन घरे गोड़ पसार के सोइन। अब बुढ़ंचू का क्या कहा है, बैला राखे हैं, और पाँच छठी भैंस यहाँ, छगड़ी यहाँ, पाँच छठ हमारी, और यही में मरकहा मरकहा बैलो राखे आए। राम कहत हन जिज्जी लोग के देख लिया, तोहरे सब देख लिया कि ऐसे कौनो झूठे नाहीं कहत हन। जवन जवन सींग बाटे, एक दाईं मारि दिए देखा, तो जान लिया ओका बचे के नाहीं, ओके परान लइ ले। लेकिन बुढ़ंचू बेचत नाहीं है, एका राखे हैं। अब पानी वानी पियाई दे, हाँ। चली झटपट गोबर ढोए ढोए ले जाई, पाथी ले छुट्टी पाई, जाई सब्जी और पूड़ी बनाई के धरे हैं बढ़िया मस्त, जाई खाई वाई आराम करी, वही लागे घासी वासी के जा। लइके जाई झटपट पाथी। अरे मोरी माई रे माई, बड़के तसला हम गोबर भर लिए हैं, अब बहुत गम्हीर बात है भवानी की जाए। हम कहन लवा दुइये टाइम लइके चली जाई धीरे धीरे भर के। अब बहुत गम्हीर बा, करिहाँ पिराए ला गोड़वे नहीं हम सतबा। अरे राम रे राम, अब की इतना ढेर के ना भरबे भवानी की जाए। यही मरी जात हन गोबर ढोवत ढोवत। नहीं तो दुई जनी हैं अपन आराम से वही एसी वाले कमरा में परी रहत हैं खाई पी के। दर्द होला हमरे कलाई मा, कंडी के पथाई मा ना। दर्द होला हमरे कलाई मा, कंडी के पथाई मा ना। हाली हाली पाथी लेहन। अब जाई सब्जी पूड़ी बनाई के धरे है ना, खाई वाई आराम करी, तब लागे घासी वासी के जावा। हाँ, नहीं तो। सब काम बूता कई के छुट्टी पाएन, आराम पाई गयन। सब काम बटुअल लेहन, पानी पियाई देहन, बहरियाई देहन, गोरू बछरू, गोबर पाथी लेहन। और चली अब खाए वाई लिए, बढ़िया पनीर की सब्जी बनाए हैं, कचौड़ी बनाए हैं, पूड़ी बनाए हैं। चली बढ़िया खाई, कचर के खाई चली, कंची पसर के आराम करी। ओकरे बाद फिर जाई घास वास लाई, चरी वरी लाई, त कोयर पाती काटब। हाँ, नहीं तो। अरे जिज्जी बके जे देखत ही हुआ बिटिया हमार, त कचौड़ी और पनीर के सब्जी और पूड़ी बनाए हैं। चली आवत जाना है तो काबू की मोटका जिज्जी अकेले बनाए के खाई लीन, कचौड़ी और पूड़ी और पनीर की सब्जी। चली आवत जाता है, सब जनी खवाई दिए, चली आवत जा, खा लिया जाए साथ में बैठ के। अरे साथ में दो चार मनई छह मनई बैठ के खाए तो और अच्छा लागत है। चली आवा भाई, ए भाभी लोग, चाची लोग, जिज्जी लोग, चली आवत जा। अरे मोरी माई रे माई, ई तो एक्कौ पुड़िया ही ना, ना एक्कौ कचौड़िया ही बाटे। अरे रामा, अरे रामा, अरे बापा रे बापा, दैया रे दैया, ई तो गजब पावे के दिया खाता है। ये बड़ा मेहनत से पनीर के सब्जी बनाए रहन, कचौड़ी बनाए रहन, पूरी बनाए रहन, और गए झटपटाए झटपटाए सारा काम कई डारेन मारे खुशी में कि पनीर के सब्जी बनाए हन, कचौड़ी बनाए हन, पूरी बनाए हन, चली बढ़िया आराम से खाई है खाई के। अरे हम तो एक्कौ पुड़िया ही ना छोड़े हैं, कचौड़िया ही ना छोड़े हैं। हमरी जान ललकी दखिनाई कुली खाई लीनी का? अबे तो नानी ने बाजत रही नहीं हमसे कि हमें काम नहीं करे के बाटे। आओ जा तू करा, तू बनावा, तू खा। आ तब के उठ उठ दोनों नानी खाई लीन, ठूस लीन दोनों नानी। इतना मेहनत से बनाए ना घरे मोहल्ले वाले, एसी वाले कमरा में ली आए, एसी का मजा लेती हैं। तो काहे का हमार बना का खाना खाई लीन दोनों जनी? हाँ नहीं तो काहे खाए दोनों जनी? मनई बुढ़ंचा बढ़ाए हैं तब तो नानी बड़ी है। अबे बूढ़ा कहे होती कि तहरे सब जनी काम नाई करतू तो आपन बनावा खा। तो अब तरहती हो जाती दोनों नानी, तरहती हो जाती, मनई बुढ़ंचा बढ़ाए हैं, है नहीं तो। काहे के दोनों जनी खाई नहीं हमार बनावा जब हमसे बाजत रही नानी? काहे का खाई लिए हम बनाई धरे रहन? अब तोहरे सब जने देख लिए जा भाई, जब वीडियो देखा था, अब देख लिए हमारे दोनों देवरान कुली खाई ले हैं, एक्कौ पूरी कचौड़ी एक्कौ छोड़े ना हैं। खाली हो हुए भात बचा बा, दाल बचा बा, सब्जी बचा बा। और जितना कचौड़ी बनाए रहन, पूरी बनाए रहन, भाई के गए रहन बनाई सब खाई ले हैं। अगर हमार बूढ़ा अब आई हैं और पूछे लगिए तो तोहरे सब जनी गवाही दे दियो कि हाँ, मोटका नाई खाई पाए हैं, बनाई के धरे रही, ललका दखिना कुल खाई ली। अच्छा जिज्जी लोग है। जिया जरिगा हमार, जिया जरिगा हमार, मन कई मिली ना देउरानी, जिया जरिगा हमार। जिया जरिगा हमार, जिया जरिगा हमार, मन कई मिली ना देउरानी, जिया जरिगा हमार। हाँ, तो एतरा मेहनत से बनाई के दई के गए हम कुल काम करे। जब लग हम कुल काम के हम, तब लग दोनों जनी ठूस लीन आई के। ठूस के गइन परी आए। टीवी चालू करके एसी वाले कमरा में। रह जाए नानी नियन का जौन बने बने खवावत हन, बताओ बे अब। अब ये लागे चलता है ना बूढ़ा से कही थी कि तो इनके दोनों जनी निकल के कह दिए कि तो हम इनका अलगे कह दिए। अब हम इनके दोनों जनी साथे रहा बनाइए, कभी ना रहा, यक्का दिन ना रहा साथे। चाहे पृथ्वी यहाँ से बाहर हो जाए, लेकिन अब इनके दोनों जनी साथे हम रह नहीं सकी थी। बजबो करिए नानी, नहीं तो के बने डर रहा, उठ के ठूस लई है, जइहे तब के परी रही है, वही बेडे पर टीवी चालू करके। है नहीं तो। आज देखा हम नाटक खड़ा कर दिया भाई, हाँ नहीं तो। आज हम मानव ना केहू का, सुना हाँ। आज बुढ़ंचा के आज जीव का लागी जावे कि तो हमारे तीनों जनी के अलगे अलगे हिस्सा कर दिए। हाँ नहीं तो, यही में दुनिया टहल करी थी जाई, खेते में काम करी जाई, वरुण का कोयरा करी, पाती करी, गोबर करी, पानी करी, सानी करी, सब करी, और खाना बनाई के खाई दिया, और ठूसी ठूसी वाली है दोनों नानी। जाए के टीवी चालू करके एसी वाले कमरा में। का खाना नहीं बनाए लायक यहाँ है? कौनो काम ना करी है तो? हम ही बनाए बनाए जिंदगी अब खियाई दोनों जनी का। ये ललका भतार काटो, ललका, तहार हाथ गोड़, हाथ गोड़ तहार कटी गवा बा, खाना नहीं बनावे लायक है, जुड़फा हो नहीं के। ये एसी वाले कमरा में हरदम परी रहा थियो, बनाई के धरे रहन ठूसी लिहियो। ई देखे नहीं है रे, ये देखे नहीं है। घुघुट्टा हो नहीं के, खाना बनावे लायक नहीं है, मिर्ची हो नहीं के। परी रही है वही एसी वाले कमरा में। बनाई के धरे रहन बढ़िया, कहना कचौड़ी और पूरी बनाई के धरे हैं। पे, एसी वाले कमरा में टीवी चालू करके। हम कहा थिया ललकिया दखिनाही चटनिया निपनिया जुलफाही घुघुटाही दोनों मिला निकल जावा कल्लम बहरे। काहे का हमार खाना बना खायू भतार काटो? कलिए तो बाजत रही हूँ, कहत रही हूँ कि तुमसे हमसे कौनो मतलब नहीं, चाहे जवन करी, चाहे जवन ना करी, चाहे वल्ली रही, चाहे बैठी रही, चाहे एसी में रही, चाहे कूलर में रही, चाहे पंखा में रही। तो काहे भतार काटो हमार बना को खाई दोनों जनी? निकरा बहरे, निकरा, निकरा, आज हम बाजी परब तोहरे दोनों जनी से। यतरा दिन से दोनों जनी यही मजे से वल्ली है, बने बने धरा था, खाती है, गुलिया चती है, गुलिया गुलिया परी रहा थी। और का? हम कही हले ऐसे सहत सुनत, सहत सुनत चली आई। हाँ, नहीं तो। अइया बन गए हैं दोनों जनी। अइया बनी है हमारी। आज हम रोज के खवाई आज निकाल लिया भाई। आज बूढ़न जब हमारे हिस्सा ना बांटी दी ना, तो आज हम बूढ़ों के ऊपर जूटी परब। आज हम झोटा मोटा बूढ़ा का उखाड़ी डारब, हाँ, नहीं तो। अरे हे मझिलकी जिज्जी, अरे बहरा बड़की जिज्जी बड़े जोरे जोरे बोलत हैं, चला देखा जाए तो। कथुआ कता जिज्जी बिगड़ परी है बोलत हैं, का जनी अपने सब कतना बोलत हैं, जौन कुल खाई लिया का पूरिया कचौड़िया। चल, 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 दखिनाही, चल देखा जाए। काहे कनी अपने सब का बोली है, नहीं तो। काहे का थोड़े बनाई, ढेर की बनाए के रहा उनका, तो हम खाती नहीं अपन। और थोड़ी बनाए रही तो अपने सब खाए खाए बल्ला रह जाए मजे से। हाँ, वही मटका जाए, गदैया भैंसिया कुल काम करें, और उपास ही रह जाए वैसे। भले ना खाई पाइन, भले ना खाई पाइन गदई हो। भतार काटो नहीं के जुलफा, नहीं के जोन्हरिया, कौनो तूरी ले जावा। बैठा आए हो, काहे से भतार काटो जोन्हरिया, वे तार जोन्हरिया तूरी ले जाता है, मारी चुअल लागता है। जुलफा हो नहीं के। अरे घुघुटा हो भतार काटो नहीं के। जुलफा हो कहती है जोन्हरिया के तूरी ले जावा। जोन्हरिया वैसे नहीं तैयार हो जात। जुलफा हो नहीं के। जोन्हरी जाए बैठावे, वका सींचे, वका निरावे, वका गुआड़े, वमा खादी डारे, वहाँ पे माटी चढ़ावे, तक हम तैयार हुआ था, तब जोन्हरी फरा था। जुलफा हो भतार काटो नहीं के। यही घर में परी है, एसी वाले घर में परी है, जोन्हरी तैयार करे हैं, इनके जोन्हरी चोर तोड़ ले गई है हमारी। मेहनत करके बैठाई है। खाबू जोन्हरी, खाबू जुलफा है, जोन्हरी खाबू, भतार काटो नहीं के।